माया। हाँ? एक ठे खुशी की बात है। खुशी की बात? तो बतावा फिर, देरी काहे बिना करता है? असल में ना, मंजूर ठाकुर का फोन आया रहा। तो केथा बिना फोनवा करे रहेन ही? शूटिंग चलता है ना प्रतापगढ़ में। शूटिंग? हाँ। ऊ का होत है? अरे, जौन फिल्म उलम बनात है, हीरोइन जानतिया, काजल राघवानी आए बाटिन। अच्छा, वो आए बाटी? हाँ, बहुत बड़ा बड़ा हीरो आया हुआँ। तो हुआँ कहेन कि आवा तो काम दइ देबे। अगर हुआँ पानी भी पिलावे के मिल जाए ना, तो बहुत हमरे लिए सौभाग्य के बात होई कि हुआँ पहुँच ना पावत इतना आसानी से, बहुत पापड़ बेले के पड़त है। अच्छा, तो फिर कितना दिन बिना जात हा? अब माया, हुआँ जाब, एक महीना खातिर जाबे हम। एक महीना बिना जात हा, आपके बिना हम कैसे रहबे? मन न लागे हमार तोहरे बिना, कैसे रहबे हम एक महीना, बतावा? अरे पागल, यहाँ का मन लगावे खातिर अभिषेक आए ना। अरे का बात होती है भैया? कुछ नहीं, इनका समझावा, असल में ना हमका एक काम मिला रहा, वही जात रहे करे, तो ये पागल परेशान होती हैं, फर्जी कहती हैं, हम कैसे रहबे तोरे बिना एक महीना। कौन सा कमुआ रहा? वो फिल्म में काम रहा है, बहुत किस्मत वाले के मिला थी सब काम। अच्छा भाभी, फिल्म में काम मिलता है तो जाए दा। अबे तोरे भैया बिना हम रह ना पाई, बतावा कैसे रहबे हम, एक महीना खातिर जात हा। अच्छा माया, तू चाहत या न जाई ना, तो न जाबे, मगर एक चीज जान ला, किस्मत बार बार दरवाजा ना खटखटावत। ठीक है, जा, लेकिन एक महीना में चला आया। ठीक है माया, चला, हमरे खातिर तू कपड़ा उपड़ा हमार पैक कइ दा और कुछ बनाए दा खाना पीना, नाश्ता लइ जाए खातिर। चला, ठीक है। चल। माया। खाना पीना हम पैक कइ देनी है? हाँ, सब कुछ बाटे, कपड़ा लत्ता तो सब रखे ही। ठीक है, ख्याल रख्या भाभी के अपने। हाँ, हम एकदम अच्छे से ख्याल रखब। ठीक बा माया, हम चलते हैं, हाँ? ठीक है, जा। ठीक। भाभी। हाँ। तू घर में खाना बनावा, घर में सब्जी खत्म हो गया, हम सब्जी लेके आवत ही। ठीक है। भाभी। हाँ? का सोचत या? कुछो ना, नहीं तोरे भैया चला गए ना उनका। देखा भाभी, उदास ना हुआ, हम जाते ही बाजार, ठीक है? घर लखो, ठीक है? यही बतावा यार, ठीक है? रुका। का भा? हमहू के लियाए चला, हम अकेले हियाँ का करबे घरे बैठ के? अरे भाभी, देखा इतनी कड़क के धूप यह है, अब हुआँ तो है कोमल ऐसा पैल जलाई लागे, अच्छा ना लागे। तो कबो हमका लियाए चला। नाहीं भाभी, तू मत जा। हमका लियाए चला, हमहू चलबे। भाभी, तुका का खाए का है? चाट खाए का है, चाउमीन खाए का है, बर्गर खाए का है, पिज्जा खाए का है, का खाए का है? बताओ, तुका हम लेत आउब पैक कराए के। नहीं, हमका पैक कराए के जिन लेके आओ, हम चला वही दुकान पे खाए ले, हमका लेकिन लियाए चला। चला, जब हियाँ खाए में शर्म लागत क्या, चला। चला। मजा आवत है? एक नंबर ठंडा है लेकिन। एकदम चिल्ड लेके आए हैं। सही है, एक नंबर फ्रेश आया। आराम से मारा, नहीं बाहर आई। बहुत मस्त है। अरे, वो देखा रोडिये पे आवत है। भाभी, ए भाभी। हाँ? का होता है? चक्कर आवता है का? नहीं, हम ठीक है, चला। हमका आता है आपके चक्कर आवता है। काम करा, देखा यार धूप कितना बा, घर चला, बाजार बाद में चला से। नहीं चला, बाजार का आवा। अरे नहीं भाभी, घर चला, हम बतावत ही ना, धूप बहुत ज्यादा है, तबीयत खराब हुई है तो है। नहीं, हम ठीक है, चला बाजार का आवा। चलिए, जब ना मान दिया, चला। हाँ हो। कहो, कहाँ गए रात, जो इनके साथ घूमती हैं? अरे, ये तो छोटको भैया या उनके। और का? देखा था, वो कहाँ गए हो? कतो गए होइए दुई पैसा खाए कमाए। हाँ यार, उन काका के साथे लागत है, कहाँ परदेस का? हमहू को लागत है। और ये अकेले हुइए, लइके घूमे निकरा है। और का, देखत तो आ, देखा, देखा, कौन सा जमाना आ गया, मजे कितना मारत है, देखा। बेचारा बतावा, उतनी दूर गा है, कमाए हकर हकर करे। ये मजा मारत है दूसर के। मजा मारत है वो फलाने। का हो हबे? हमरे बहुत थकान थकान लागत के, हम चल ना पउबे अब। हम मना करे रहे ना बाबे कि इतना धूप आ, तोरे चक्कर भी आवे लागा है। ना। अब हम चल ना पउबे, सही बतावत ही, चल ना पउबे, अब हम जाब ना बजारी। चला घर चला जाए, हमार बात माना, चला भाभी घरे, आगे वाली गली से चला घरे, चला चली जाए। चला। सही सही? हाँ, चला। ना चल पउबू पैदल? नाही, ना चल पउबे। एक काम करा, इधर आवा। भाभी, हम आपका बात मानी थी, पर आप हमारी बात ना मानतीन। अगर आपका कुछ होइ जात तो, आपके चक्कर आवत रहा, पर भैया हमका बहुत बोलते हैं, अगर आपका कुछ होइ जात तो। भाभी। अरे, का भवा? कहाँ ख्याल में डूबी यहाँ की करे? अरे, कुछ ना, नहीं तोरे भैया आज उनका एक हफ्ता होइ गवा गए, बहुत याद आवत रही उनके। अरे भाभी, टेंशन मत ला, जैसे एक हफ्ता बीता, वैसे एक महीना बीत गए, तो वापस खुद ही ना आ जइहैं उन। हाँ, सही कहत हा। एक काम करा भाभी। चाहे कुछ खाए वाए के मन कहत है, हम जाई बाजार से लाई। नहीं, हम बाजार के कोनो चीज न खावे। अरे भाभी, जौन खाए को तू बोला खुल के हमसे। ना, हम बाजार के कोनो चीज खाबे न करबे। कुछ ना खाबो? नहीं। जाई ले आई रसगुल्ला खाए ला आज। नहीं, हम बाजार के कोनो चीज न खाब, कहत तो ही। एक काम करा भाभी हो। हम तोरे खातिर ना आज कुछ बढ़िया खाना बनाउब। हमरे खातिर? हाँ। हमरे रहते हुए तू खाना बनउबे, हमका अच्छा लागे? नाही, हम तोरे खातिर कुछ अच्छा खाना बनाए के। नाही, रहाई दा, हम बाटे, हम केथा बिना बाटे? तू खाली बैठबू कुर्सी लगाए के, हम तोका बनाए के देबे। अच्छा। और नहीं का, तू हमरे खातिर करत हो तो हमारे फर्ज ना बनत? हाँ, वो बात ठीक है, लेकिन अबे तो हम सही सलामत ही ना। तब वो सही सलामत भले आ, तोरा मनपसंद का हुआ है? सबसे मनपसंद भाभी तोहार है फरा, फरा बनाए देब और जाते मशरूम लेत आए और पूरी छान देब, खाए लो भाभी। और गुलाब जामुन लेत आओ किशोरी किहाँ से, खावा जाए एक एक ठी। नाही देखा, ई तू गलत बोलता। हम खाना बनउबे, तू बनउबे, ये बताए दा हमका। भाभी, जब इतना तू हमरे खातिर करत, का हम ना कह सके? नहीं, हम तोहार देवर ना होई, हम ना कह सके? हम एकत नाय कहत ही, आया हमारे देवर। तो आवा चला हम करी, बनाई। हम बहुत खुश नसीब है जौन तोहार भैया और तू हमरे उनके भाई बन गए, हमारे देवर बन गए तू, हम बहुत खुश नसीब ही। ठीक है भौजी, वो बहुत खुश नसीब है जो तुम्हारे भाई बन गए हो। चली? चला बनावा फिर। अब। का भाई, तू काहे रोज वीडियो बनवत है? यार, एके मतलब ना तोका बाद में पता चले, ठीक है? ठीक है, ठीक। अरे, आप आई गए ना? हाँ, हाँ, हम आई गए। अच्छा, बैठा रुका, हम पानी लेके आवत ही, ठीक है? ठीक है। ला। कहाँ है अभिषेक? अरे, ही गौनम का रहन, आवत होइहैं। अच्छा, का बात या माया, बहुत खुश लागत या। अरे, कुछ ना, तोका एक खुशखबरी देवइया ही। खुशखबरी? हाँ। कैसन खुशखबरी? तू पापा बने वाला हा। सच में? हाँ। एका भाभी, हम हुआँ सुन के हम दौड़त आवत ही। अच्छा। एक काम करा भाभी हो। हाँ? ई खुशी हमरे बर्दाश्त ना होता है। हम जाते तोरे नैहरे, तोरे नैहरे वाले पूरा मुंह मीठा कराए के आवत ही, ठीक है? ई खुशखबरी हमसे अकेले बर्दाश्त ना होए। ठीक है, जा। और साली जी का ना रसमलाई लेके जाबे। ठीक है, जा। माया, का बताई ना, तू हमका हमरे जीवन में इतनी बड़ी खुशी ला दीनी यहाँ, एके कोनो जवाब ना है बा। अब सही है ना मौसम? हाँ, वही राहत है। राहत है, थोड़ा देर विश्राम करा जाए, ओकरे बाद चला जाए। हाँ, नहीं, कौआत रहन एकदम। और का यार, भूख के मारे कौनो काम वाम में मने ना लागत। और का? अब भाई थोड़ा ठीक ठाक है। अब वह आधा आधा घंटा बाद चल के खावा जाए आराम से। बिल्कुल सही बात। कहो, कब से आए परदेस से? अरे, अबे कल ही तो आए। दिखावो ना करते आजकल। अरे, अबे परदेस से आवत है, कहता है। हाँ, हाँ। बतावा, का हाल समाचार है गाँव के? गाँव एकदम सब बढ़िया है, सुखल मंगल है। और सब ठीक है, बाल बच्चा? बाल बच्चा कहाँ है भाई? हाँ भाई, सब ठीक ठाक चलता है। चला ठीक है, और बतावा? और सब बढ़िया है। कैसे चलत रहन हुआँ काम हो? एक नंबर। हम तो कहा थे ना। हाँ। यहाँ ऐसे फर्जी सब बैठा रहता, घूमत रहता, हमरे साथे चला। चला ठीक, आप भी चला जाए, कमाई के आया फिर? हाँ बिल्कुल आई कमाई। तो चला फिर कुछ खर्चा उर्चा करे था। खर्चा काहे ना करब, असल में हमका एक खुशी और बाटे, उहू खुशी में चलते ही खर्चा कर दिए। का खाबे बतावा? भाई, खुशी यार, यही खुशी पूछा धड़ाक से। बतावा। पहले तू का खाबे, ई बतावा। आज हमारे सब जौन इच्छा कहे हम तौन खाब। जौन इच्छा कहे तौन खा यार, कहाँ चली बतावा? किशोरी खिया चली? चला इसने बैठी जाए। इसने में चली। तो भाई जौन कहता है नहीं, वो नहीं कहा माना जाए। इसने में चली है? हाँ। चला ठीक है, चला। खुशी ना बताया यार, खुशी बताए तब चला जाए ना। और का कुछ? हम सोच रहे सरप्राइज दे। अरे बताए तो ज्यादा ठीक। देबे कि कब देबे परौ? असल में हम बाप बने वाला है। अरे, अरे यार। ई का करता है? यार, इतना दिन बाद लौटा है, ये खुशी है। उहे तो हमहू ना समझ पावत है। अब तो ये रहबे यहाँ बहन। बिल्कुल सही बात। तो कहाँ से इनके खुशखबरी इनके आई है? हम तो ना जाबे, तू जाबा? नहीं भैया। जा, चला जा। नहीं भैया, हमका पार्टी ना चाहिए। अरे का बात, काहे ना चलबा, चला यार। देखा यार भाई, हम इस पार्टी उल्टी में ना जा पाउबे कि मेहनत केहू और काटे। फल दूसर के और दे। का कहता तू सब, ई सब? ई भाई? मतलब हम समझे ना। असल में यार, जे मेहनत के और का हो, वहाँ फल खर्चा तो करता अच्छा ना है यार ना। के मेहनत करे बाटे? हम मेहनत करे बाटे। प्रूफ दे क्या इनका? दिखाई दी? देखबे? देखावा, का देखौबा? दिखाई दे। भाई, दूध के दूध, पानी के पानी, आगे कही दे। ला, दिखाई दे। ले, सरका, सरका देख ले। तू तो यहाँ परदेस चला गया, लेकिन घर में का होत रहा, कुछ पता रहा नहीं? नाही, कुछ नहीं पता। जा पूछे अपना छोटकऊ से। मगर ई ना हो सकत। नहीं यार, तू देखा, साथे लग जात रहन बाजार, 2-2 घंटा बाद लौटत रहे, आराम से साथे सोवत रहन, खाना बनावत रहन दोनों साथे। एसी ज्यादा कौन प्रूफ और दे तोहका? हम सब वीडियो बना लेवे का चाहिए, दिखाई देवे जे, दिमाग को समझिन जाएगा। ठीक है, हम चलते हैं। चला भैया, जाए दे। देखा, वीडियो बनावे के आज काम में आए ना। हाँ। पूछत रहा वह दिन, हमके बताए दे। सही कहा, वह दिन जब पूछत रहे, कहा है, समझ जाबा खुदे। हाँ, समझ गया। एकदम। चली? चलावा, चली। माया, ए माया, इधर आवा। का भवा? एक काम करा, तैयार होइला, चला हॉस्पिटल। का करे? काम आए। का करे बतउबे तो? जांच करावे के बा। केथक जचिया? हमका जांच करावे का, उ लड़का हमार आटे और केउ क आटे। तू हमरे ऊपर शक करता हा? तोहरे लड़का आटे? नाही, एक काम कर, तैयार हो, चला हमका जांच करावे के बाटे। भाभी, ई कैसी का बात होती है? तू जिने बोला, तबे ठीक बाटे। समझावा इनका छोटका, का कहा था, जांच करावे का बा? बात का बा? ये बात का बा, बतावा। जौन तू दोनों जने गुल खिलावत हमरे जाए के बाद ना, सब पता है हमका। का बात बा तोका, का बात? पहले बतिया बतावा। ढेर दूध के धोआ ना बना, पता बाटे हमका सब, ठीक बा? लड़का के बाप के है? भाभी, काहे न बोला था? तोरे भैया पगलाई गा, छोटकऊ का करी अब हमन सामने पड़े बदलत बाटे। हम का गलत है, का सबूत है आपके पास, बतावा? इनका हम कहते चेक करावे चला, ये लड़का तहार आटे। लड़का तो है कि हम मतलब झूठ बोलता ही? तू दोनों जने मुंह काला करे यार, ठीक बा? निकल जा घर छोड़ के, भाग जा, निकल दोनों मिला घर छोड़ के हमार। पहले बात का समझा, का बात बा है? बात हम सब समझ चुका है, ठीक बा? तू सबे जौन मुंह काला करे बाटा, सोचा था हमका पता ना है बाटे, पूरा गांव भर में ढंढोरा हो गया बाटे। तोका के बताए है बतिया, है बतिया बतउब्या? के बताए यहाँ का, हम खुदे देखे। कभी कभी आँख से देखा भी झूठ हो जात है। ढेर के सफाई ना दे, ठीक है? और हियाँ से 9 2 11 होइला दोनों जने। और कबो अपन शकल ना दिखाई दे हमका, ठीक बा? चला भाभी। खड़े खड़े टुकुर टुकुर देखत का बाटे? चल निकल। तोरे दोनों मिला खातिर हमरे घर में कौनो जगह ना है ना। जा, जा बे, धक्का मार के भाई। का हुआ? का बा भाभी? है। हमका पता भाभी, ऊपर बैठा। हमका पता है भाभी, ई सब दुख तू हमरे वजह से। एरिया ना ठीक लग गया, चला। एक काम करा, हियाँ कतो जिन। चला हमरे नैहरे। चलो। चलो भाभी। ए भैया, रिपोर्टवा। कैसा रिपोर्ट अटै? या लिखा बाटे। जाते हैं। अच्छा, अभिषेक कौनो चीज के रिपोर्ट जांच कराए यहाँ मिली है। ये पत लिखा बाटे, अभिषेक कभी बापे नहीं बन सकते। हमसे बहुत बड़ा अनर्थ होइ गया, जौन हम उनका घरे से निकाल देन। जाई देखी कहाँ पहुँचा हो सबे, नाहीं बहुत दिक्कत होइ जाए। देखा, वीडियो को मस्त निकला कि नहीं? अरे बिल्कुल निकल गया, एकदम अच्छे से। निकल गया ना, देखा दू जने अलग होइ गए, अब सही है। हाँ, वो अकेले पकावे खाएं। और का, दू जने अब पता नहीं कहाँ चांदी काटत होइहैं। हाँ, हुआ, इनके चक्कर में फालतू। जब भी मिलिए मजा लेवा जाए। या, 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 देखा या। कहो, बहुत अच्छा काम करा अपना बाइक निकाल के। नमस्कार भैया। तोहरे दोनों जने के वजह से हम अपने भाई के निकाल देन, ठीक बाटे? अरे तो कौन निप्पल से दूध पियत रहा कि हमरे वजह से निकाल दे? जब गलत काम करे रहे हैं तो निकाला जाबे करी है का? गलत काम ना करे रहे हैं, ठीक है? गलत तो तू दोनों जने जौन बिचाली दोनों जने चुगली करत है इधर। कतो लिखा है का? वीडियो या सबूत रहा है। सुना। कतो लिखा हुआ है बतावा? हम तो तोका बाद कबो भी हमरे नजर के सामने ना आया, ठीक है? वो भाग जा जितना जल्दी हो सका, नहीं तब मूड खराब होता है। कैसे बोलता है? जाए दे यार, भाई कभी खोआ आना ना, दिमाग डिस्टर्ब होए। होए अबे सके। ये तो तीन पड़ा। अब चली भाई, भाग ले जाए। जा, कहाँ जाता तू सब? जाता ही अपने नैहरे हम। चला घरे। कब हो अब? हमसे बहुत बड़ी गलती होइ गया, होइ सके तो माया माफ कर दो। चला घर पे। अब हम तोरे घरे ना जाबे, हमका घरे से बहरे निकाले है, गलत उंगली उठाए के हमरे ऊपर ना, विश्वास ना करे रहे हमरे ऊपर ना। हमका विश्वास होइ गया बाटे। और तू कैसे इतना कम उम्र में इतना बड़ा फैसला ले लिया? असल बात का करी, जब आप भरोसे ना रहन हमरे ऊपर तो का करी? आखिर रहेन तो तोहार भाई। माया, तोका पता ना होए, कबो जिंदगी में बाप ना बन सकते हैं। ते पता नहीं। डॉक्टर आए रहन हमरे पास रिपोर्ट लेके, चेकअप करावे गए रहे। अच्छा, तब तोका भरोसा होइ गया वहाँ? चला, कौनो बात ना, तोका अपने गलती का एहसास होइ गया, ये हमरे लिए बहुत बड़ी बात या। चला घरे। देखा, हमका शर्मिंदा ना करा, चला घरे। चला।